अरे यार, हमार पार्टनर ना दिखात हैं, बहुत दिने भवा है यार। यही मिलता भी रहे, लेकिन मिलत ना ही यार। अरे यार पार्टनर, अरे जी यार, भैया यार, कौने दुनिया में चला जा रहा है यार? अरे पार्टनर, कहाँ रहा है इतने दिन यार? अरे यार भैया, जानता है, घरे काम करत रहे यार। तू यार घरे के चक्कर पर आ, हमार जानता है, तोरे सिवा और केहू बा ना है हमार। अरे यार भैया, आज न जानता है, अगर होता ज्यादा दिक्कत है, हमारे बाबू हमें बहुत चापत है यार, जानता है घरे। बाटा एक हमारे वो आइटम हो, बाकी और केहू तो बा ना है हमारे, जानता ही है, तब तू छोड़ देता हमें। हाँ, तो जानत है, सही कहत है। हाँ। लेकिन का बताई यार भैया, बाबू हमारे बहुत चापत है ना, और जानता है, और यार, और भैया इसे का करे तो, अब ससुर तोहका गाय गोबर साफ करे के पड़े, हे वो दुनियादारी बताई डावत है, जानता है। और सब बढ़िया बा? और सब बढ़िया बा यार। यार, बहुत बढ़िया आज मिल गया यार, बहुत बढ़िया किया, मिल गया। यार, सही बताओ सही। हाँ, हाँ चला यार। तब कुछ चली कतौ पार्टी वाल्टी होई? चला कहीं कुछ। अरे यार, के फोन आवत है? रुको, फोन देख ले पहले, फोन देख ले। ओहो, आइटमो फोन आई है। अरे यार, यार भाई, ये करबा यार। एक मिनट, एक मिनट। अरे यार, तू यार सही दोस्त आ दुश्मन आ भाई। अरे यार, एक मिनट रुको, अब निकोरा छनबा तू मैडम, मैडम जब निकोरा छनबे करबा तू, जानता ही। रुक जा, रच। हेलो। हाँ, हेलो। बोलो बाबू, कैसे हो? ठीक हूँ, अपना बताइए। हम तो ठीक हैं। बहुत दिन बाद फोन कियो। क्या करें, बहुत मुसीबत है ना। का भा? अरे, पहले आओ आप मिलने। अच्छा, वहीं जहाँ मिली थे? अरे यार, हमहू चली गया। रुको यार, तू। अरे। अबे जिन जा। अरे यार, कुछ हमहू कमो कर लिए यार, मतलब कराई देव कमो यार। ठीक बा, तू मिले, हम आइए, 5 मिनट में आइए तुरंत। ठीक है, आइए। पार्टनर? यार देखा, दोस्त आया यार भाई, साथे लिया चला यार, हम जात ही, कौनो तू व्यवस्था बनाया है भाई, हम जानत ही। यार अब वही बात की है, तू एक काम करा, हाँ। यहीं रहा तू, हाँ। 5 मिनट में आइए। हाँ, हम उल्लू बन जाए, तू मतलब अपना मैना हमको दो, तुम झुलाते रहो, हाँ? यही अरे यार, उल्लू नंबर, 5 मिनट रुका, यहीं आइए बस, 5 मिनट। अरे यार भाई, दोस्त यही छोड़ के चला जावा यार हमका यार। फोन आ रहा है भाई, यहीं बस खड़ा रहा, हम आए तुरंत। एक एक दोस्त बना है, निपोरा छान चला जात हैं, दिन में बउआल बताई। और बाबू, कैसे हो? और ठीक है बाबू, बस मुसीबत है। का भा? अरे हमार शादी तय हो गया। का बात कियो? कैसे शादी होइ सकत तोहार? अब जब बाप महतारी कहता तो होए तो। हम का करत बा? हमका छोड़ देबू? छोड़ेंगे पड़े। ऐसे कैसे हो सकत? अब का करी बाबू? हम कैसे रहब तोरे? हाँ? ना जानी, पूरा काट शादी के। काट ले, वो भुलाए जाबू। भुलाए जाबू। हाँ? हाँ बाबू। अरे भैया, कैसे गिरा हो दोस्त? अरे यार पार्टनर। हाँ। तो यार आइटम छोड़ चली, काट देगी। कौन आइटम? अरे वही राजू, ओकरे मेहरारू, मतलब जोन सेट कह रहे हैं यार, दूसरे मेहरारू छोड़ के चली गई, तू कहाँ उदास होता है यार? हम तो क्या पगलाई तो हो तू का? अरे यार, मतलब का भा? साफ साफ बतावा ना। सेट के रहे, हाँ। ओकर शादी पर भी काट, तू पकड़ काट, यार काट, का गई चली उधर पत्थर कराई? यार तू हमार दोस्त आ, दुश्मन आ तू? अरे यार दुश्मन है, अरे ना दुश्मन ना, दोस्त है यार भैया। तब ला मोबाइल पकड़ा, अब आज के बाद बात होत ना करब, तू अपन समझा ही। अच्छा, एकर मतलब अबले फोनवा आए तो कच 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 भले लब जब निपोरा छान खमई दई पकड़ा के भाग गया, कहा था बुलाए हैं, बुलाए हैं, जाते ही मिले, मिले, लेकिन अब जब धोखा दे दे तो हमारे याद आई तोहका। अरे यार पार्टनर, तू तो सुखे दुखे में कुल में साथ है, अब बताओ हाँ, यार, तो हबई, लेकिन यार जानते हैं, तितली है, तितली उड़ के जाएगी कहाँ, यहीं पर आएगी। साले नहीं के तू यही डायलॉग मारत आही, हमार करेजा फाटत बा। तू डायलॉग फाड़, कौनी ओर फाड़ रही, कौनी ओर फाड़ देखी। मतलब तू सारे ने आई, मतलब फाड़ दी सीने में तब देखबा। अरे यार, मतलब कहा तही, कहाँ बा, कहाँ बा, चला देखी। यार, दिमगवा काहे खराब करता है, तो ऐसे खराब कर चली गई, तू और खराब करता हमार। अच्छा, जब खराब होत बा ना, चला तब सही कही घरे, चला। कैसे घरे सही होए? हाँ? कैसे घरे सही होए? अरे, स्क्रू कहीं खोल देबे नटा, ओकरे बाद फिर कोनो सेट खराब हो, आईसीयू चला हो तो आईसीयू लगा दिए। अरे साला पार्टनरवा एकदम पगला है का? का हो गया यार? अच्छा चला, नहीं तो फिर ओकर वापस नहीं आई। ससुर मशीन है, ई खोल देबा? हम सोचे मशीन है। अच्छा, अच्छा, गलती हो गई यार भाई, पार्टनर यार भाई, उठे, उठे, हम जानता ही तू बहुत दुखे में है यार। हमका ई बतावा। हाँ, का बताई तुमका हम? कौनो व्यवस्था बतावा कि आगे अब कैसे होए, ओकर बियाह बिहान है। बियाह बिहान है, बिहान चल पत्तल चलावा जाए। मतलब व्यवस्था किया जाए, ओकरे बाद पत्तल चलाए के यहाँ तक एहर ओहर देखा जाए, उनका लाइक फुर्र होई लिए, अगर ना फुर्र होई तो यार काहे टेंशन लेता है? पागल साले नहीं कि हम तोका बावर्ची दिखाते हैं, खाना हम न जा बनवाई। तब? खियावे नहीं जाब, ओकरे सामने यार हमार ओकर बियाह होए, हमें से देखे ना रह जाए। कौनो और दूसर उपाय सोचे, और कौनो दूसर? दूसर उपाय, हाँ, एक उपाय बा, जानता है? एक उपाय बा, चला, ओकरे गोड़े गिर जाब हम, तुहू गिर जाए, ओकर लिए चला हो जाए। ससुर ना के, बकचोदा यहाँ तू एकदम। तो का करी यार, और कौन उपाय बा? मेहरारू गोड़े गिरे जाब हम। यार। कौनो ऐसे न उपाय सोचा, हाँ। ऐसे न उपाय सोचा, ऐसे न उपाय सोचा। कैसन उपाय सोची यार भाई? बताओ भाई, देबा ना बस कैसन को, मतलब ताकि जो नहीं अपने आप सेट हो जाए। अपने आप? अपने आप पहले सेट भई रही क्या, जो ना भई जाए? चूतिया यार आदमी है यार तू यार भैया। ये हमार कहाँ माना जानता है यार, जानता है विनोद भाई? बतावा। चला अब हम तू यार ई सब छोड़ा, चला कॉमेडी बनावा जाए यार। अब हमरे तोहरे बस की बात नहीं, अब ई सब चक्कर छोड़ा, चला। ससुर के नाती तोहका कॉमेडी और निपोरवा करी भैया, हमार करेजवा फाटा जाए। अरे चला, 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 चला। अच्छा, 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 चला, चला, चला। अरे यार भैया चला, बहुत तकलीफ आत हो, कोइरीपुर यार, ले चली, कोइरीपुर ले चली यार, इलाज करिए, इलाज कराई यार, चला, चला, चला यार। अमन खिए जिन लिया जाए। कहाँ है यार? वो तो धक चाप देत हन गाड़ी में सुई। सुई भी, बिना सुई चापे यार, जब गाड़ी में सुई लगाई तब ही दिला बतिया ठीक है, जानता पहली है? बात तो जानता। हाँ। अमन के बियाह भा आई नहीं। तब? उनका लव मैरिज का पता कमन सुई लगे, लगाए दे, चाप के बुखारे वाली तो हमरे बुखार हो जाए तब का? यार, ये तो गड़बड़ी हो जाए भाई, तब तुरंते चला यार, जानता है? कुछ दूसरा सोचो। अरे यार, हम पागल हो जाए यार, अब हमार पगड़ी उतर गई बा, जानता है? तो कहाँ रहे है पार्टनर? बोला पार्टनर। एक दिमाग हमरे आई बा बुद्धि, जानता है? हाँ। तुरंते अब भाई चला, हम तो झम्मस बताओ भाई। चल, चल, चल। चल, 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 तो ठीक है, चल, चल, चल। बस लो, चला कोयरवा डाल दा। हम ना डालब कोयर, जा, हम ना, हम जा, अरे चले डाल नहीं, दे। नहीं, नहीं, हम कोयर ना डालब, ना, नहीं, नहीं। अरे चले। नहीं, हम कोयर ना डालब, जा। अच्छा, जाते, जाते, रुको, जाते, हम ना, जा, हम कोयर डाल, जा। अरे, ये का करते हैं? कोयर डाल के, कोयर डाल के। चलो, फिर से बटोरे के। हम ना बटोरब, जा, हम चले, कहाँ जाते हैं? हम ना घूमे के जा आवारागर्दी, बस। चलो, ओको बटोरे। हम ना बटोरब, जा। ये कैसन बटोरत हैं? ठीक से बटोरे। तब कैसे बटोरे? जा, तुम बटोर ला, हम ना बटोर, जा। अरे, ऐसे बटोरे ना। कोई बटोरे नहीं। अरे, हथोप कहाँ फेंकत हैं? बटोरे फेंकब। हाँ, उठावे, हाँ, तुम चले जावे। अरे, तो चलो। जौन कमो करे, करे? हाँ, करे। हदो, हदो झारे? झारे। जा गोबर काढ़ ले। ई का करता? जा गोबर काढ़। ई का करता है? गोबर काढ़े के तो का हौदा झारी के? गोबर नहीं करता तो। उ गोबर है? तब का हो? गोबर है बकलोल। अब का रहता, आज का हो? किस्मत में तू लिख उठ्या। जा, ना कर, हम ना पगले, पगले रह। ना कर, जा। गोबर उठावा। हौदा जिन निकारे, गोबर उठावा। हाँ, गोबर निकालता ही। गोबर है? तब का हुआ है? ए, हमार गोबर है। जा तसला लावा बा। वो गोबर है? और का? उ गोबर है? हाँ, या गोबर बा। उ गोबर ना, जा तसला लावा, पहले गोबर काढ़ा। हम ना जा, ना करब, कुछ ना करब, जा। कहाँ हुआ? इधर जा। का जनी कैसन हमरे किस्मत में लेके उठेन बकलोल एकदम। बल्कि माई को सही रहा। का जनी का भगवान इनका लिख देन हमरे किस्मत में। जा लेके आओ गोबर काढ़े। ए सालन गँउवा वाले बहुत साले मार देन। तो भूख लाग बहुत तेज। चली देखी दूसरे गाँव ना, सारे बहुत मरिए, गाँव में न रहबे, चलब दूसरे गाँव में। चली यही गाँव में देखी कहूँ मिल जाए, भूख बहुत तेज लाग बाटे। ए भइया, यार कुछ होइ दे दे, भूख बहुत तेज लाग भइया। बे साला इन्हें सारेन मारत हन बहुत तेज। भाई चली देखी हरिये। ए भइया कुछ बा हो? यार बहुत भूख लाग बा यार। कुछ ना आवे यार, जा। ए साले तोरन की कुछ है ये नहीं आई है? तेरी की साले गाँव में कुल वैसे ही है का? हमरे की नाईं सारे भिखमंगा ही है का? जाई देखी दूसरे कोरी। ए भाई, अबे मौत होता है यार। सारन दिन भर में 24। अरे, अरे भइया, मारा ही लगा, पहिले राजू पूछा नाहीं, भूख बहुत तेज लाग बा भइया। ए सरवा, ई तो हम बहुत ज्यादा भुखान बा। का भइया, खाना वाना बा हो? नाहीं, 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 जा। ए, तेरी की सारे। कुल मिले कौनो देता ही नाहीं, खनवई भगवान कहाँ मिले? भूख बहुत तेज लाग बा भगवान, कहो जुगाड़ करा भगवान, बहुत तेज भूख लाग। भाई देखे अब दूसरे गाँव जाब। चले साले के यार दूसरे गाँव में सारन भिखमंगा है ना, बहुत ज्यादा खाना का देंगे। चले दूसरे कोरी। भूख बहुत तेज लाग बा। अरे भइया, केहू बा हो? अरे भूख बहुत तेज लाग बाटे, कुछ दे दे तू। अरे ये कहा यार, पार्टनरवा जुगाड़ सही लगाए। इहे है, इहे है। देखा सेट करी के जान सेट होइ जाए। देखा चीन्हत है कि नाहीं भगवान। चला। अरे लवतू बहुत तेज भूख लाग बा। ले। और कुछ ना आइबे, भात आइबे? हाँ, यही इतना बचा रहा। भूख बहुत तेज लाग रहा, यहाँ का खिलाए वो? ना मर जाए 2-3 दिन में। हे राम हो। वाह, पेट भर गया। बस। बस, बस। हमका चीन्हत का हो? नहीं। किधर ला रहा हो? नहीं, हम का जानी, पागल ओगल का जानी कहाँ से। मैं चिंता ना आया हो। हम का जानी, चल जा हमारे दुआरे से। अरे यार, चिन्हत नाइन का ई? चिन्हत नाइन ई। पार्टनरवा सारे कहत रहे कौनो दूसर दिमाग बा त साला हमके पागल बनाई बेच देब। का भाई, अब सारे कौन से फिर मिलबे? अरे इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए। अरे ये कौन पागल आ गया? अरे, अरे यार पार्टनरवा भैया, अरे, अरे, ये मेरी माई रे। साले। ये कौन है? अरे, हाँ। साले, हमही, तू साले हमका बुद्धि बताया, हमका साले मार मार के तू सब भाई। हाँ। तू साला हमका ये बताया एकदम साले, उहा ना अच्छी ने सा आइटम हुआ। क्या आइटम हुआ है? अरे यार। अच्छा। हमार बाबू। अच्छा, बाबू तो है, हाँ, बाबू। सोना। सोना। तू ऐसे दिमाग बताई दिए सारे मारे यार। अरे यार, तो खूने खून एकदम बेहाल कर दे हैं। कौन मारे? चला, अब एम्बुलेंस लिया, चला, कहीं चला। जहाजीन, अब रुको, दवाई कराया। हाँ। लेकिन साले खाओ भी नहीं मार डाइन, 5 दिन से ऐसे तकरीबन ओकरे कारण ऐसे टहरत रहे। अच्छा। तू साले दिमाग गलत बताया। अरे यार, हम तो सही दिमाग बता रहे, लेकिन खून पतून लगाए चला, तू गा होता, गोड़ ओड़ गिने होता यार। इतना मार दे हैं कि एकदम चक्कर आवत बा। तोका ससुर कान में ये दिमाग बतावे ला रहा। अरे राम। कुछ दूसर, कुछ दूसर, कुछ दूसर बता, कुछ दूसर। अब की तो हमका धोती पहन के जाए के पड़े। बोला, जा, जा। मार खाए होता जी। मार न मन ही, अरे यार, तो हमका सब बैठे ही, लगे बलाई एकदम चपकई ही, जानता है, धोती पहने एकदम मस्त लिपस्टिक विपस्टिक मारी एकदम चंपा कली बन के एकदम जावा झंझवा के। अरे, अब चला, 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 अब दे, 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 चला, चला, दवाई कराओ पहले, तब 3 दिन बाद निकलब। अच्छा, चला, ठीक है, आवा, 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 तोहका दवाई कराए पहले, आवा।